किट्टू के नाम लिखाई दे और चीकू के नाम लिखाई दे। ए बिट्टी, ए, यहाँ आओ बिट्टू, हमार बिट्टू, हम भैया। ए बिट्टी, ये का कही, तोहार नाम लिखाई दे ना, कॉलेज ना बैगो बैगो भर ले जाऊ ना, तू बहुत हमार अच्छी बिट्टी हऊ ना, ना, हऊ ना, हंसू, हंसू, ऐसे हंसू, ही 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 ही, ऐसे हंसू ना बिट्टी, तुम्हार बिट्टी हऊ। और सुना, हे, सुना, अब जाओ ना, टीचर टीचर से कौनो चीज दे खाए तो खाऊ जिन, ना बिट्टी, और ई जो माटी उटी लगा, ओका साफ कर ले। और ना, चला, अब तोहार नाम लिखाई दे, चला, तोका बैग वैग देवाई दे बाटी, बस तोका कलम और कॉपी। का हो, तू कहाँ चला आया? हमार नाम लिखवा दिया। हम तो किट्टू के नाम लिखा रहे, एकर नामो ना लिखा रहे। का बोला रे? कुछ ना, तोहार नामो लिखावे ना करे। का तन ओकर नाम ना लिखा है, बहुत बदमाश है। अच्छा, ऐसे कैसे ना हो सका? ना, ये क्या नाम ना जान, जा बड़का भाई इसका है। बस बिट्टू के नाम लिखे ना, कारण कि बिट्टू पढ़ी है, बस किट्टू। ई हमका अंदाज होत बाटे कि बस किट्टू ही के नाम लिखवाए बाटे। और का, किट्टू के मानत है, तो का थोड़े मानत है। अगला बहन के कुछ तो ना बोले, का बोला? चल बिट्टी, तू कुछ चल। बोला है। चल, तोहार नाम लिखा दे, तू पढ़े जाओ ने। और तोहार नाम हम ना लिखाई। कैसे बता ना लिखाए? पैसा बा जा बड़का भाई इसका, हम इसका हाथ है। काहे कंसी का हाथ है? हाथ का, तोहार बिट्टी के बाटी का हमारे बड़का भाई बिटिया है। हाँ तो का भवन? हाँ तो एक माना चुनो अपन बिट्टी हो मार। इसे से छोड़। नहीं ना, जा बड़का भाई इसका तोहार नाम लिखाई जाए। जा। ये बिट्टी खेला तो एक का कहिया था तो ना साफ कइ पावता, छोट बाटे। एकरे कुछ बीमारी हो जाता का करबा? बड़ा बीमारी होता। बड़ा बीमारी हो का चली। कैसे देखा? जा बड़का भाई इसका, हम जात है लेके बिट्टी के अपनी। सही में बहुत बड़ा हरामी बाटे। हमका ओका मानत है, हमका नाहीं मानत। चली तो बड़के भैया से बताए, हमी बाटे। अच्छा, उनका किट्टू के नाम लिखवा दे, हमार नाम ना लिखवाए। ऐसे ला यार। डुगली डुगली लिखवा। एक तो हम उनकर भैया बाटी किट्टू के, पर का नाम है नहीं। अरे हम उनको मान, हम उनको मान से। भैया साहब कहा कि नहीं, अरे यार, और पेपर में फेलो हो गए रहे ना, इहो बताए देऊ। करे तो करे क्या? जब ने किट्टू के एक झापड़ मारा, मार के भाग, भाग के बाद देखी काव करत है। काव करत है। नीम के पाती ना है। अपने पापा से कहबो कि हमार नाम लिखवा दो। हाँ? ये बात तो। अपने पापा से कहबो कि हमार नाम लिखवा दो। तोरे ऊपर भरोसा नाहीं बाटे, तू घर में से ने, अरे भूल जी जा। पर कह दू कि अरे उनका नामो लिखवा दो ना हमार, ने? का रे? अपने पापा से बोल, बोल, ना बोलबे कि हमार नामवा लिखवा दे। हैं? बोलबे? अरे, ए, रुक रे, रुक, रुक। उधर आ, इशारा, रुका, रुका। सब देख लिए, भागत पड़े। रुका, सरऊ, रुका। कहाँ भाग के जाबा? अरे, क्यों मार के? पहले अपने बिटिया को ला ली, तब बताओ अपने बिटिया। रुका तो। बिट्टी, तोका बहुत तेज मारे हैं। चलता हमका पता आवत है सरऊ के। ये रे है, आज रुक गया, कहाँ भागे थे? चल। सर, सर, हमारा बिट्टी के मार भागत है। बिट्टी, ए हमार बिट्टी, इहाँ से हवा बाटे। तो मार तोहरे पिटिया को। यहाँ बिट्टी, कि नहीं मारत रहन तोका? अरे बाप रे। हाँ। बस, बस, जाए, जाए, जाए। हाँ। जाए दे, ए, नहीं तो मार देंगे, गिराई, गिराई। अच्छा, हमसे मारो। ए रे, और बिन्नी कर बे। सरऊ नाम ना लिखाए थे। कहाँ नाम बड़का भाई है, बड़का भाई है। कदा भी तो ना लिखाया हम। ना लिखाए मैं। लिखाओगे हम अपनी बिट्टी के नाम लिखाए, तोर का जाता है? लिखाओगे का? अरे, और अपने बिट्टी समझा ला, कब बस मारत ही। का करबो, भले मार, भले, भले, उई, उई, मार बिट्टी। मार बिट्टी, हंसत है ना, मार, मार, मार। गलती भई है, बताई। मारबो करत होगा। बस कर, बस कर, जा, जा। जा दे। चल बड़का भाई लगे, चल। हाँ, हाँ, हाँ। ए बड़का भाई, यहाँ आवा। ए भाई, ये बताई, सरऊ हमरे नान भर के लड़की बाटे, ही छींच मारतन, ही छींच मारतन। चल तन भैया बैठन ना, भैया बता, रुका त। इनका सरऊ आज हड्डी पसली एक, एक करवा दे। भाग गन, सोचतन भाग चला जाब। हाँ, नदी के तीरे, हाँ, वहाँ चला जाब, छुप जाब का? ऐसे थोड़े न बच जाई हो। रतिया कहीं खाना खाई नहीं, खाना न खाई दे। अपने मेहरारू से बंद करवा दे खान पान। भैया! यही अबे तक स्कूले जा लड़कन के एडमिशन कराया, अबे तक आए ना आए। एक तो देखा था कामे के घात इतना फैली बाटे। एक तो अकेले बाटे, समझ में ना आया, सरवा काव काव करी, काव न करी। आज जात हैं तरस के उबार हो जात हैं। हाँ, बस वहीं का तो लेट फंस फंस गयो मैं। बैठी आराम करी, वहीं के इतना काम करके आवा थे, थकाई लग गई बाटे। सोचत है आज जात हैं तरस के चाय साय बनवाए ले, एक बार घूंट पी ले। हाँ। भैया। आ गया हो? हाँ। का भा नंबर लिखवा बेटी के? हाँ, लिखवाए। का भा? लेकिन ये जाए नाम ना लिखवाए बा। काहे के? ए भाई, के यहाँ आवा तू? यहाँ आवा। सच्चा करे नाम लिखवाए चाह? लिखवाए नाम? तू कहाँ खेलत हऊ? कितना लगा है नंबर लिखवाए? 500 रुपये लाग। बिल्टी की खाली? और का? चला, और कहाँ? मासन के नाम वो ना लिखाए, वो घूमा है, वैसे करे। काहे के? कहाँ जाबो तू? खेले जात हो? वहाँ से लौटे यार। वो काम करे थे, घूमत जा रहे थे। हाँ। बिट्टी देख खेलत रही, हाँ। माटी से, हमको समझाए के देख, गर्मी सीजन हवे। तो ओकरे बिट्टी तबीयत खराब हो जाए। नाहीं मानत रहा। तो ऊ वहाँ से ऐसे बिट्टी समझाए, बिट्टी को बताए। कि का हमार नमुआ हमके पैसो कहाँ रे, का तन अपने बिटिया के लिखवा दिए, हम पता ना चला गए वहाँ पेशाब करे, उ बिटिया का करे ना, और ई कोनो का का करे, का नहीं करे, बहकाई लिया से हाथ, ले डंडा डंडा मारत रहा, हाथे हाथे मारत रहा। हाँ। और का? मारे रे बिट्टी के? और का और बिट्टी? तू का करत रहा, खड़ा होई देखत रहा, हाँ? तब हम वहाँ से आए, पकड़े या तो मारत रहे, दो तीन हमारे बिट्टी खिसियान रही, डंडा ले रही, पाथर को वो भी चीज मारे उनका। बिट्टी को मारे से? और का? तब ठीक बा, जब मारे का बढ़िया बजाय सारे के ऊपर नाम समझे लिखा, यूं सार फेल होई के बाटे हो। और का, फेल हो जाता, पढ़ते लिखते ना आए। पढ़ते अरे लिखते यार, आए हैं, खाली स्कूल में लौंडियाबाजी करत है। लुखाई के रहा है, पढ़े लिखे के उम्र समय है। हम तो सोचे रहे गरीबी में तो आटा वैसे गिर होता, पढ़े लिख के कुछ बन जाते हैं, गरीब भाई के नाम रोशन कर दिए जाते हैं, लेकिन मारा था ऐसा सोना धो दिया था घर के एकदम। जाते नाम उनके लिखवा दे ना, एक काम करे, वो व्यापारी से हम बतिया रहे, चार ठे भैंस। हाँ। उहे सारे खिवावा, संझा सबेरे भैंस चरवावा, दुहावा, डेयरी पे दूध बेचवावा से, और कुछ करे के ना बेटे तुहन, ओकर नाम लिखवावे के ना, इतना याद रखे हम। तो का करी, नाम तो बाप रोज आवत का, भैया नाम लिखवा दे, भैया नाम लिखवा दे, का करी ओकर? तो का करी भैया, सारा छत हमारा कमाई के लगे ही नाम लिखवाई, हर साल फेल होई भी। चला एथी ओकर देखत हई ने, एथी ना सड़क पास हई ने, तो ई कुल ना करवाई, एक करवाबो करब, अब उनका ले चला बा, एक जने बाटे जान पहचान के, हाँ। तो 9 बजे से जाइए वो। इन्हें घर वाले देखे नहीं रोज रोज। 9 बजे से जाइए, अपन 7 बजे से अंदर ही आ जाइए। तो काम कई के पैसा बात करे बाटी। चला ठीक बा, तोहरे भरोसे छोड़त है हम। हाँ। और देखा, और ना जानत है, हमें तो नाहीं लगत है, इहूँ साले पास होइए, इहूँ पास नहीं होइए। ओए, हम पढ़ाई देती ना ओकर। हम तो सोचे रहे अगर पास हो जाते ना, इन्हें बढ़िया फार्म सारम अप्लाई करा के सीआईडी बन जाते ना, मस्त आराम से कपड़ा पहन के आपन खाली देखभाल करते ना, ओकरे बाद नाम, नाम, चोरी घर के नाम। हाँ, नामो आपन सेफ हो जात, और सब जानते हैं कि हाँ, देखा भाई, गरीब भाई में नहा तो कहीं पढ़ाई लिखाई में नहीं, कहाँ से कहाँ तक लेके, लेकिन उनके सारा खोज चाहिए तो बड़ा नहीं। इना देखा तो नहीं भाई, हमारा बुढ़ा चला जाता है। का ऊपर बुद्धि न काम करे, तोहरे ब्याह भरोसा। जा देखा, करी कब से हम काम उम करके बैठा है, हम कहे आज इतनी तरह से चाय साय बनाते जाता है। चली हम तनी काम उम कइले, थोड़ा सा और बचा बाटे, जाए उहे काम। इतना गर्मी में कहाँ चाय हो पीबा भैया, इतनी चाय? हाँ, बिना चाहिए जाना तो चला तुम। चला जा बजरिए घूम टहर ला, कुछ खाए पी लिए। तब एक काम करे बेटी, तू देखा, हम चला जाते हैं। ठीक बा, जा। तू घर दुआर जाना तो तुहन ही देखे के बाटे। जान दे भैया, हमरे फोन आई के बाद ना तुम छोड़ के रहे, ओ सर, हम बिज्जी बरे रहन, उन्हों तू देखत रहा, हम देखत रहा, हम बड़ा हो गया, तू बड़ा गया बाटे, अब हमें देखे पड़े ने, हम घरे पर आई तू, अब नान की बिटिया बाटे। चलो हम जाते, तू देखा, घर दुआर देखा, और सब्जी उब्जी जो बनवे के होए, बने लिहे। हाँ। देखा तो अगर तब कुछ मिल जाए तो ले आओ। ठीक। ठीक बा, जाए? बेटी तू देखत रहा। हाँ, ठीक। और मारे उरे ना पावे सार। अरे, बहुत खराब नहीं होई। बहुत बढ़िया है, वो रैया आपकी मरी गई ना, तब की पनाही पनाही के आना बने सारा काम। ठीक है, सब जा। भैया बेचारे बुढ़ऊ नहीं हैं, का करें? उन्हों अब बुढ़ाए आ ये बाटे। सोचत हैं कि हमार बेटउआ कुछ बन जाए, हम सब पढ़ नाहीं लिख पाए, भैया सोचें कि हम पढ़ लिख नाहीं पाए, तब कुछ नाहीं। बहुत सोचे वाली बात होत है। एक जने छोट के हम देखी, किट्टू बहन भाई वो बेचारो, उन्हों पढ़त ही नान बाटिन कहीं हम स्कूले जाऊँ। एक तो नान बॉकर का, एक जने हमार बाटिन भैये, वो तो हरदम ही फेल होत रहत हैं। उनकरे नाते हम भैये से झगड़ा कर लेती, का उनकरे करे जाती, लेकिन वो बतिये ना मानते, खाली यही बस कहीं भैये खाना बना बाटा, बस यही खइही, खइही, ना, ना खइही। कहीं भैया हमरे तो जा चाउमीन ले आया, भैया जा फुल्की ले आया। ए भैया, आज ये नहीं तो आई बाटे, जाई, जाई भैया, जाई, कुल लड़के जात हैं। हम कहते, "जा भैया, खाए ले।" लेकिन इतना गरीबी में हम सोचत ही, ओकर पढ़ाई लिखाई कुछ बनाए देई, हम ओकर नाम हो, कुछ हमारे सब जो नाम होए, हमारे सब बाद में धोखा दे दे चले, लेकिन का करे, जात भैया के हम अच्छे से हम कोनो काम कर ले।